अरे यार, अनुपमा सचिनवा कहन तोरे काका बोलावत हैं, बहुत जरूरी काम है, जा दौड़ के। तोर है कहा करबा? चुप्पे भाग जा, खेते में रखा है मटर ना, मारब एक कंटा तो कबाई हम। ना लइके। तो का सब्जी लावे भेज रहे ना? नहीं, हम सब ओकाना पोकाना खेलत रहे। ओकाना, ओकाना, ओकाना खेलबो? तू का करत बाटे इहाँ? का बा, कुछ नहीं, फोन चलावत है और का। तो कुछ खाना पीना बने कि ऐसन रहे? ना, हम तो कहते उपवास कैला है आज। तू उपवास करा, हम उपवास ना कर पाउब। जाइके सब्जी लावा, सब्जी बने। अरे सब्जी बने, सब्जी ऑर्डर करे ही, मीशो से मंगाए ही, आए तो बनाऊ। और कई दिन में पहुँचे? अरे 4 दिन लागे, ज्यादा दिन ना लागत। हाँ, तो 4 दिन का खावा जाए फिर? दाल चावल नहीं ना? नहीं, दाल चावल नहीं खाब हम। हाँ, दाल चावल नहीं खाब हम। हम सब्जी रोटी खाब। कहाँ गए भाईकरा? हमका का पता कहाँ गए। वो को पता नहीं रहा, दिन भी घूमत रहत है, एक पैसा काम धाम नहीं है एकर। जैसे बिया वैसे बोकला, जैसे तू बाटे वैसे वो नौ बाटे। तो देखातो ना है बा। कहो, ए भाईकरा, अरे हाँ, उबिया। दिमाग खराब है। का बहुत सही रहत है। का बा? का बा, कहाँ घूमत रहत है यार हरदम? कहाँ घूमित है? जब देखा घरे दुआरे पता ना रहे, का करे ओकरे साथे जात रहा फलनवा के? अरे वो जात रहा ना, खेते में हमके, मुझे खेतो देखिए। हाँ। का बा बाबूजी? जाए के बाजार सब्जी उब्जी लेके आवा। भाइये चला जाए बोल रहा है का? हम ना जाब बाजार, हम जाब जानता भीड़ लाग जाए। तो लाओ पैसा दे दो। कहाँ से फेमस आदमी है ना, इनके भीड़ लाग जाए। अरे हम फेमस के बात नहीं करते ही। भौजी जानती है, अपने सकलिए का रंजन करिया है। ए, मार दे भात दो कंटा पाना भाई, सही हो गया बे। पकड़ा। हाँ। मटर, टमाटर, गोभी लेके आवा। ठीक है, ठीक है। हाँ, और जल्दी आया। जाता है। हाँ, मूड़ सनकाए रहत हन। तोका हरदम घरन मोलियान रहतू। अरे तनी हाथ पैर दबाए देवा करा हमार। हमार खुदे पिरात बा तो चली इनके मीजे हम। धन्य हो प्रभु, बियाह ही न करे होई तबो ठीक रहन है। मेहरारू इस तरह मिल गई है, हाथ गोड़ होई पिराए, हमार पिराए कोनो मतलब ही ना है। कहो भाई, कहाँ जाता है? जात रहे बाजार यार, सब्जी लावे, भाभी पैसा दे है ना। झोला वोला तो नहीं ले यार। बजरिया में पन्नी मिलत ना, पन्नी में देती ना सब चीज। हम तो कहा दे का बाजार ही जाता, हम तो एक जगह खेते में देखे। खेते में देखे, हाँ? हाँ, सब्जी बहुत ही आए। तो का तो, तोहार आटे का हो? अरे चाहे ये के चोरी से तो तोड़ ले हुए सब। ना है, चोरी ना करे बाने, मारा वाला जाओ। अरे यार, समझा का, जो पैसवा ले हो, पार्टी करे हुए आज। हाँ यार, कहत तो सही है। चल बे। लेकिन यार, क्यों रखावत तो ना है? रखावत ना, एकदम मस्त मस्त है सब्जी। हाँ, तू हमारे को तोड़े ओड़े है कि नहीं? हम तो हमेशा वहीं से लइए, घर वाले पैसा देते हैं, यार सब्जी ले आओ, हम तो खेतवे से ले ली थे। का का बा? टमाटर, मटर, गोभी भी सब मिल जाए? सब बाटे, सब बोए है। हाँ। हाँ। तार और तुम्हारा बाने बाने अटक के फंस जाई? कुछ ना है बा यार। चला ठीक है, चला। चला। हाँ, इस तो चिड़िया परेशान कर दे हैं। आवत ही मटरिये जो ना खोद देत ही सब। अब की मटर 50 में हो गया, बेची अबे 25 रुपया है, लगते न निकरे। का भाई, का करता है हियाँ? अरे यार भाई, मटर जानता रखावत है, का करी? जानता है? हाँ। तोरे काका का इधर बोलान, बहुत जरूरी काम है यार। हमरे काका? हाँ। अरे यार, वो तो साइकिलियो लेके चला सकत रहे ना हमरे लगे। हम आवत रहे, कहन जा भेज दे यार, मटर रखावत है, हम तो बता देते भाई। अच्छा चला ठीक है, पर यार मटरिया हम आके रखा। हम दू जने लखत है ना। तू दू जने लखे रहबे? हाँ, हाँ, अड़ावत है क्या? पक्का? पक्का। पक्का यार। पर देख ले भाई, एक्को छीमी खाया ना। नहीं, खाब ना, लौट के आओ, हम जात रहे तुम दू जने। चलो ठीक है, हम जाते, जल्दी सुन के आई थी, हैं? जल्दी जा, लौट के आओ। चलो। हाँ भैया, ध्यान से। कबा? कबा तोड़ ली, जल्दी, जल्दी। अब अंदरवा यार। ये ना। तो का कहीं बताओ, तो हमने बुलाया है। ई बताओ लौंडे, तोका भेजे रहे मटर रखवा खातिर, हम बुलाई तोका? अरे यार, अनुपमा सचिनवा कहन तोरे काका बुलावत हैं, बहुत जरूरी काम है, जा दौड़ के। तोर है कहा करबा? चुप्पे भाग जा, खेते में रखा है मटर ना, मारब एक कंटा तोका भाई हम। चला जात है, देखी तुरंत सारे उल्लू बना दे। ससुर नाती दिमाग पगलान है तो है। हो चुका तोहरे सहूर, दवारी भरे सहूर न होए। कहो अनुपम, कहो सचिन, अरे राजू आवा, गएन हमरे काका, कहाँ बाटा यार? ई अंदरवा हमार मटरिया कैसे वैसी वैसी है, पियरवा के पेड़वा टूट है। हैं? और पेड़ उचारा उचारा लागत है। हमका लागत इन्हन दूनो जौन आटे हमार मटरिया तोड़ लेहन का। हमका सारेन उल्लू बना के घरे भेज देहन और अपना हियाँ मटर हमार तोड़ लेहन। रुका जाई इनके घरे तब पता लागे। कहो सूरज, ए सूरज, बाहरे निकरा, घरे मोलिया रहत है। का बा हो, का बा, बहुत तउआत है? तउआत ना, अपने भाई के रख समझाए ला बता देते, बहुत मूड खराब कर दिए हैं हमार। फालतू के मूड ना खराब करे तू हमार, का समझाए ले अपने भाई के रख, बाजार तो कहाँ हो? बाजार नहीं, सब कहाँ बताओ तो, हम खेते में आपन मटर रखावत रहे, हमका कहन कि जा चला जा जो ना घरे। हाँ। हम चला आए घरे, उतने में देखत है मटर खूब खाए खाए बहाए हैं और मटर खूब हमारे कचरी है। हम यार मान नहीं सकित यार, वो तो बाजार गा हैं। अरे यार, बाजार नहीं, सब बतावत है का। सुना पहले, खाए वाली चीज बा, दू चार ठो तोड़ के खाए लेन तो कौनो बेजा गए देन है मन। अरे हम कहते तोड़ को खाए नहीं सकत, जब बाजार भेजे कैसे खेते में तोहरे चला जाए यार। अरे यार, गा है खेते में हमरी। फालतू दिमाग ना खराब करे, बता देते हैं। दिमाग हम ना खराब करते, उनका समझा ले, ना कोनो दिन एक आध डंडा बहाग मार दे, भोगी ये सही। जो दिन डंडा बहाग मरबे ना, वो दिन तोका नचा नचा मारब, एका जान लाबे, हमका जनता ना तू। वो कहते फिर उनका समझा ले, हमारे इतना नुकसान कर दिया, खाए के बात छोड़ा, उन कचरे यहाँ जो नाटे। तो लिया क्या होता हमरे लगे जानित? ये तो हाँ देखिन ना पाए। हाँ, देखिन नहीं पाए, रंगे हाथ जो दिन पकड़ ले है ना, मटर के साथ है, जूठा के साथ, हाँ। तब फिर हमरे लगे आया। चला ठीक है, रहे दे, अबकी देखा हम उनका लइके आई थी। हाँ, और ज्यादा भनभनावा ना करा, आई के हमरे हियाँ बता देते हैं ना, हमका जनता नहीं, जौन लबेदा मारब दोबारा अउबा ना हमरे दुआरे। तोरे भाई के चलते ना बहुत रहल सुने के मिले थे, कतो ना कतो कोनो ना कोनो पंगा करे रहते हैं, बहलोन के ना घूमत के दे बस। अरे हम कहत ही कुछ नहीं, वो इतना खराब है ये ना, ना बाजार भेजे है, कैसे उ जाए चोरी करे, बात करत यार तू ज्यादा ही टपर टपर। ऐसे लफंगा सही है बाटे ना। बतावल ले, माने के राजी नाहीं ने। हमारे इतना जो ना नुकसान कर डाल मटर के। अब भाई दूसर के होत तो तुरंते मान लेत। अरे रुका तो अब के इनका हम बताई। चलते ही यार हरी में लुका के बैठा, बगर अबकी यार न मारब हाथ गोड़ टूट जाए। इनका ही मजाल। ना के ना, ना। ना बाटे, चल जल्दी आओ। अरे, भरवा। भरे रहा, भरे रहा। जय दिन है, तय दिन तोड़ खा ली जाए। और का? अब बतावा, अब बतावा, तू दू जने हमार मतलब तोड़ तोड़ लइ जा, लइ जा हियाँ। ओहो, पिन्नी भरी जाती है। नाहीं भैया, किरवा लाग रहे, उहे पकड़त रहे। किरवा नहीं, सब बतावत भाई। चला तू दू जने घरे तो तोका बताई है। अरे यार भैया, रखावत रहे तो है। रखावत है, ई जैसे रखावत हम जानत है। चला, चला दोनों जने तो पहले। चला तोका दोनों जने घरे तो बताई। कहाँ घरे लइ चलता? घरे क्यों लइ चला यार? के? चला तोरे भैकरा जने हम माने के राजी ना रहते ना। आज चला दोनों जने कब बताई थे हम। यार हमरे अम्मी और मरेंगे, कहा दिया। चला बताई हम, चला दोनों जने घरे। ना जाब घरे हम ना। कैसे ना जाब? हमरे वो भौजी हैं, हमको मरिहैं। भौजी सामने मर पे हूँ। अरे पता चले ना, चला बताई। या, इनका दू जने देखा, इनका दू जने देखा। काहे मारता, पहले ही बताओ। पहले ही ना देखा कितनी मटर तोड़े रहे ने जो ना। इनका काहे मानत ना रहा जब आ रहे। का तोड़े हैं? चार ठी मटर तोड़े हैं। चार मटर ना, पाँच छह पिन्नी तोड़ के लगियन बेच ले, नहीं तो इतनी बची रही जो ना तो हम पहुँच गए। ना लग गए। तो सब्जी लावे भेज रहे ना? नहीं, हम सब ओकाना पोकाना खेलत रहे। ओकाना, ओकाना, ओकाना खेलबो? ना भैया, हम जात रहे सब्जी लावे ना, तो ये नहीं हमका दिमाग देहन कि का करबे, बाजार से खरीद के चला ही कर ली जाओ, ओकर बाद पैसे जो ना पार्टी कर लिया। तू अपना चोरी करबे करा, हैं? दूसरे को चोरी सिखाबो? अब देख ले, जब आ रहे तोहरे किया माना ना है, क्या हमारा भाई जो नाटक कुछ करबे ना है करत। सबसे बड़ा चोर ये है। ये साला नाक कटा देता है। अरे, तोका जब भेजे रहे जाए सब्जी लेके आए, सीधा का करे गए खेते में इनके? उन्हें दिमाग देन, त हमके पैसो बच जाए, ओके खाए पी लेबे अपन। तो तोहरे ना दिमाग है कि चोरी करे के चाही कि ना करे के चाही? ए, मुँह सुना, 5 किलो मटर तोरे हैं, लगभग 50 के हिसाब से जोड़ जोड़ के देखो दई जा। का रेट? 50 के। दिमाग ना खराब करे, बता देते, चार मटर आए, आएंगे, चार ठौरे हम जानी थे। चार ठौरे में आए सब, जौन है तो चार पाँच पिन्नी तोड़े रहनी, तो जौन है और लइके बेच गया है नहीं। हाँ, तो पन्नी लेके आ, तो पैसा ले आ। एको ना लगे, झूठ ना बोला है। अब भाई मरबो करब, बता देते हैं, पैसा दे, पैसा। कहाँ बेचे था मटर तो रखावा, वो कर सामान से ऊपर से कहा था बेचू ले। रखावे को तो हमरे का काम करना है, बोला रहन घर घरे ही। काज नहीं कहन तो। काहे नहीं तो? अच्छा, तू जा यार, तू जा, पैसा देंगे, जा। जाते हैं। तू ना, पैसा। चली चला गोरू को डाला।